डार्लिंग, धूप आपके लागत है ना, कौनो बात नाहीं ना। अबहीं देखा कौनो रिक्शा वाले आइ जइहैं, कौनो रिक्शा वाले जरूर मिलिहैं। अरे, ई हमरे गाँव का स्टेशन है ना, तो एह लिए प्रॉब्लम होत है हियाँ। एक बात बताऊं मैं आपको, इतनी हॉटनेस मुझे पसंद नहीं है बिल्कुल। मैं ऐसी गर्मी में तो आपके गांव में नहीं रह पाऊंगी। यहाँ धूप भी तेज लगती है, मुझे लगता है कि यहाँ सूर्य देव नीचे चमकते हैं क्या? इसको तो आपै बताए सकती हैं कि आप ज्यादा पढ़ी लिखी हैं ना, कि सूरज कहाँ ज्यादा नीचे है, कहाँ ज्यादा ऊपर है। अब हो सकता है हमारे गाँव वालों को ज्यादा प्यार करते हों सूरज देव, तो नीचे चमकते हों। अरे, ऐसा नहीं है, लेकिन यहाँ तो धूप जैसे आग की लपट लग रही हो। कहाँ जइहो भइया? कौने गाँव का जइहो? बतावा, हमार ई रिक्शा है, वहाँ पर हम लई चल सकी थी आपका। ये ई रिक्शा नहीं होता है, बैटरी रिक्शा होता है, ई रिक्शा होता है, इलेक्ट्रॉनिक रिक्शा होता है। समझ में आई? पहले बोलना सीख लो, तब चलाओगे। अरे हाँ भइया, वह है, आपका चलइ से मतलब है कि सीधे नाम लिए से मतलब है? आप जगह के नाम बतावें, हम आपका शुद्ध रेट मा, शुद्ध समय मा पहुँचाए देबै। आपको पता है, I am coming from Mumbai. एतरा तो जानी थी हम कि ई ट्रेनिया जवन आए रही ना, ई ट्रेनिया बम्बई से आवत ही। अब बिचवा में बहुत स्टेशन पर रुकत होए, त कौनो पाप ला दिलहे रहा होइहैं। हमें का मतलब, हमें अपने 10 रुपया से मतलब है। जहाँ के बताओ वही गाँव छोड़ी और 10 रुपया दियो। हमें नाई मतलब है पैसेंजर कहाँ से आए रहा है, कहाँ से ना आए रहा है। I am going to Jagesarganj. आप का बोलत हैं, हमरे कुछ ना समझ में आवत, लेकिन अतरा जरूर जानी थी कि स्टेशन से जगेसरगंज जावा चाहत हो। एक बात बताओ, आपका हियाँ घर है कि कहूँ रिश्तेदारी आवा हो? This is my home town, home town. My parents is living here. एक काम आप पहिले करो, आप थोर मोर हिंदी में बोलो, अतरी अंग्रेजी कल्लू पांड़े का नाई आवत। अरे, आपको नहीं पता, I am coming from Bombay. मैं बम्बई में नौकरी करता हूँ, नौकरी। वहाँ हमारे पास बहुत प्रॉपर्टी है, उधर मैं डीलर का काम करता हूँ, प्रॉपर्टी डीलर का। और आपको बताऊँ, उधर हमारे यहाँ बंगलो है, बंगलो, बंगला नहीं, बंगलो है। अरे, कुछ भी हुआ, आपका जगेसरगंज जाए के है कि ना जाए के है, कौने गाँव में जाए के है जगेसरगंज, वह बताए दी। इधर आना हमारी मजबूरी है, समझ में आई? अरे डार्लिंग, बहुत धूप लग रही है, सीधे गांव का नाम बताओ अपने विलेज का और चलो वहाँ। इसको इंट्रोडक्शन देने की क्या जरूरत है? वैसे एक बात बुरा ना मानिए भैया, ये आपके के यहीं जैसे चक्कर वाली प्रेमिका या शादी कइके लायो हो? This is my wife. अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। अब आप ई बताए दिए कि आपका जाए का केकरे हियाँ, बताए दिए, बहुत घाम लागत है। चलिए, अब दूसर की ट्रेन का टाइम हुआ था। रमई पांडे के यहाँ जाना है। मैं उनका बेटा हूँ, बम्बई में जॉब करता हूँ। वहाँ बहुत सारी प्रॉपर्टी बना रखी है मैंने, बंगलो ले रखा है, बंगलो। रमई काका के लड़िका हो? वाह भैया, बहुत बनतू बन्यो। अरे रमई काका के ना जानत ये मोहल्ला मा, पूरा गांव, यह पूरी काव कहा जा, जवार जानत है उनका। रमई काका सारी जिंदगी दूसरे खपड़ा टपरत रहे, नरिया टपरत रहे, बारिश के महीना में कमात रहे बेचारे खूब। अब तो हाथ गोड़ से लूज होइ गए, बुढ़ाई गए। रमई काका सारी जिंदगी हरवाही किहे हमरे घर का। तनी अंग्रेजी छाँटे हो, रमई काका घरे जात हो। हाँ, हाँ, वो मेरे पिता हैं, इसमें क्या बुराई है? जब उनके पास पैसा नहीं था, मेहनत मजदूरी करके खाते थे। आज उनका बेटा कमाने लगा है, तब मेहनत मजदूरी नहीं कर रहे हैं। केकरे आगे बनतू बनत हो भइया? अबहीं काका का देखेन है, पड़वासी गोबर बहाइ के तब बैठे हाथ गोड़ धोइ के, अब्बे रिक्सवा लेहे आवत है। आ इनका हम काव कही, गोरी मैम जौन लइके आया हा, ग्वार भुजंगी हैं, आइ के पछतइहैं। हुआँ बेंगलोर में रहत रही, हियाँ मड़इया में रहिहैं त पता चले। जौन तनी के धूप लागे कुम्हिलात ही ना, जब पूरा दिन पंखा ना चले, बिजुली ना आए, तब पता चले। अब का तुहें तकल गंजा क लैली, ना एक बिसवा लहसुन गाड़े खेत ना कुछ। का जनी कहाँ के बेंगलो में रहत हा तू। अब सीधे उठाओ सामान और धरो रिक्शा में, पहुँचाई तुहें हम। अरे, हम तो उनको बराबर पैसा रुपया भेजते रहते हैं, नहीं तो पूछ लेना उनसे। पूछे के जरूरत नाहीं है। अबे परौं तोहार अम्मा आए रही, 4 किलो चाउर लइ गई ही और कही ही कि एक जने होइ गए, 3 साल खबर ही नाहीं ले, यहरी मुँह पलट के नाहीं कहे कि देख ली माई बाप जियत हैं कि मर गए, बाप का फालिस तक का मारि दिए। और त और आपका बताई भइया, आपके बारे मा कहत रही कि हुआँ रिक्शा चलावत हैं। अब और का बताई? आपका अगर ई लागत होए हम आपके बेइज्जती करत ही, और आप अतरे बड़े प्रॉपर्टी के मालिक हैं, इतना बनाए हैं बम्बई मा, तो हमहू बेशक रिक्शा चलावत ही, लेकिन दिना भर मा 2000 तक कमाए लेई थी। संझा सबेरे अपने माई बाप के गोड़ मींजी थी, अपने मेहरारू लड़िका के साथे रही थी। और चला हमार घर दुआर देख ला, बिजली पानी सब फिट है। हमार माई बाप कोई से उधार नाई लेत फिरत हैं। जवन ई अंग्रेजी छाँटत हौ ना, देसी चिड़िया मराठी बोल बोलत हौ, बस यहै हम नाई करत ही, यही से हम गँवार ही। अरे, उनकी रौनी आदत होगी। हाँ, ये बात है, मैंने 3 साल से खबर नहीं ली है, क्योंकि मैं वहाँ जाके ना लव कर लिया इनसे। अब लव के बाद मैरिज कर लिया, अब इनका खर्चा उठाना अपना, फिर अपना अब कमाया हूँ कुछ तो लेके आया हूँ, अब घर बार बनाऊंगा। अच्छा, तुम चलो, ज्यादा बकड़ बकड़ मत करो यहाँ। चलो, ज्यादा इतिहास बताने की जरूरत ही नहीं है। एक बात जानत हो भइया लोग आप, शहर में रिक्शा चलइहें, हियाँ आइके प्रॉपर्टी डीलर बन जइहें। हमरे सब हियाँ चाहे लाखों बैंक में जमा किहे रही, करोड़ों का घर बनाए रही, वह घर का कउनो कीमत ना है। और हुआँ एक सुअर बारह बनवाए ले जइहें, तो बहुत डायलॉग बाजी हियाँ करिहें। अरे, ऐसे प्राणी आपके आसपास मिल जइहें, अगर होइहें तो कमेंट में जरूर बतइहें कि हाँ कि ना, नाव ना लिख्या, नाहीं तो काल का दुश्मनी हुआ। कैसे लगा वीडियो, कमेंट में जरूर बताइए।